मेहररुआ चली गए। जे हमरे बारे में उल्टा सीधा कहे हुए, हमरे मालिक बारे में उल्टा सीधा कहे हुए, ओके गर्लफ्रेंड टकली होइ जाए, स्वाहा। इतना ज्यादा मारब, हग मूत मरबा, स्वाहा। स्वाहा। गाड़ी में दम हुए मार दिखावा, स्वाहा। बहुत ज्यादा। ए! का हो? रुका हो भैया, रुका। काहे झुक गए रे? वही तो कहत बा। बक सारे ने, क्यों रुके कहत बाटे। अच्छा। और भैया, का हाल चाल है हो? सब बढ़िया बाटे। क्या भैया, रुके कहा हो? अरे, आज हमार बेटवा सपने में मिला रहा है। वो कैसे यार, अबे तहार बियाहवे ना है बा। अरे, कहिस पापा इंस्टाग्राम पर वीडियो बना, वही हमार मम्मी मिली है। अरे यार, का बात करता है? लेकिन ओकरे ताईं एक ठे जप करे के पड़े। ये अपने मेहरारू कहे पर जब बर्तन ना साफ करते हैं तो का ओका साफ? चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं से दबाओ जल्दी। अबे साफ ना, जॉब कहत बा करे का, जॉब। अगर तगड़ा पैसा मिले तो हमहू करब इनके साथे, फोकट में घूमत है फालतू में। अरे भैया, वैलेंटाइन डे आवत है, गर्लफ्रेंड की ताईं हवन करे के पड़े। अच्छा। तब का? ये का ट्रेंड करता है? अबे चुप। अब्बे इनका का हाथ मार दे, हो जइहे सही, टिपिर टिपिर करता है, उल्टा सीधा सुनत। हाँ, हमार पाँचों उंगली लाग बा धर काट में। भैया। हाँ? इनका कहाँ करा जाए? अरे भैया, कहूँ एकांत में अकेले करा जाए, ना भंग होइ जाए फिर। हम तो जनता ही तो इधर झंड है एकदम। अबे झंड ना, भंग कहत बाटे। भंग, अच्छा, हम जानी झंड है, झंड है तेरे बीच में। भैया, तो अपने दोनों जने हवनिया करा जाए। अरे भैया, या न होक ले चला। हवन करबा भैया, हवन। अच्छा, जिन मेहरारू के साथे बैठ के करा जाता है अकेले? हाँ। हाँ। ठीक है, करब तो, लेकिन मेहरारू लेके ना उबे हमारे। अरे भैया, इनका समझावा, गर्लफ्रेंड की ताईं हवन कही जाए कि मेहरारू की ताईं कही जाए? गर्लफ्रेंड की ताईं बे, गर्लफ्रेंड की ताईं। हाँ, ये मत समझा दे। भैया, कहाँ मिला जाए? रुका, सोचत ही, बतावत ही कहाँ मिल जाए। अरे, यहीं खड़ा है, बताई दा, कौनो जरूरी बा, कागज बतौबा? हट यार। अरे यार, ये उल्टा सीधा सुना थे, दिमाग खराब तू यार चुप रहा, शांत रहा, बस सुना। तो भैया? तो वही तीर वाली बगिया मिला जाए, हुआँ एकांत में बढ़िया केहू रहत ना, आराम से वहीं होइ जी, भंग ना होए। ठीक है। ठीक है। चल। फिर मिला जाए, फिर हम चलते ही, जल्दी मिला फिर, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक। चला, देखी चलिए भाई, फिर उधर चले जाओ। जाने? हाँ। कलिए हमार मेहरारू हमसे पैसा मांगत रही। तो? पैसा दिहिन ना, दोनों गलो मार, दोनों हथला पटाक, पटाक। हाँ। और तब से हमें कम सुनाला, तो कनवा कहीं ना मवाद फेंक दी। तो मतलब फ्यूज होइ गया। वो ना यार, हम फ्यूज होइ गए। हाँ, तू ही कहा था यार। तो ऐसा जोर से बोला करा ना। तो के चोकरे इतनी देर तक तोहरे लगा? हाँ, ऐसे बोला करा। चला। चला। हे हो, इनका देखा, इनके उम्र उम्र ना है भाई, यहाँ बैठा है। अरे यार, तार पढ़े लिखे के उम्र है, जा हियाँ से, तू गर्लफ्रेंड चाही का? जा। अंधा भैया, हाँ। ये हवन में 50,000 के खर्चा बाटे। और ये फरवरी के महीना में सबका जो है गर्लफ्रेंड मिल जाए, हैं? चला स्टार्ट करा जाए। हाँ, हाँ, शुरू करा, शुरू करा। ओम, ये फरवरी के महीना में सबका गर्लफ्रेंड मिल जाए, स्वाहा। स्वाहा। का हुआ? का हुआ? स्वाहा। अच्छा, अच्छा, स्वाहा। ये उल्टा सीधा सुनाता है, अब इनका फिर लागत है मेहररुओ न मिले अगर ऐसन करेंगे अरे तो। चला जाए, जाए। का भाई सर में गरियावत बा का? गरियावत ना है ना, बखानत बा है। अच्छा। अरे यार, मंत्र सही से पढ़े दा ना, मेहररुओ साथ धोए बैठवा फिर। चल। हमका सुंदर सुशील घर के लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। ली का कानी कूनी लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। काम का कहानी वानी कहता, हम ना छोड़ भाई जा। ये का नानी मिलती है हो? अबे नानी ना, धर्म कहानी। चल ठीक है। अरे यार। चाचा हो। का हो? छोटका चाचा है, गर्लफ्रेंड की ताईं हवन करता है। कहाँ हो पगलान बैसा, ओकरे एक ठे मेहरारू बा, गर्लफ्रेंड की ताईं हवन करत बा। वो है बगिया चल देखी, चल देखी, चल, चल, चल। मोनू का करिया और सांवर मेहरारू मिले, स्वाहा। स्वाहा। दोनों देखते हुआ दिन यार। अरे यार, तो कह ले हा ना। अरे यार, हम करिया आई, वो तनी गोरार मिल जाते बढ़िया। बढ़िया, बढ़िया ना मिले। अबे बढ़िया ना, करिया। हाँ, तो करिया मिले। हमका चार चक्का मिले बियाहे मा, स्वाहा। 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 पुल्ली का एटलस साइकिल मिले, स्वाहा। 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 अरे यार, काहे डावत ना है? का करी यार? चला, ठीक है। मोनू का नाटी रेड़ी खोरही लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। हरदम, हरदम नीक नीक बढ़िया बढ़िया छाड़ लिया तहा हमें। और कुल हमें सब गड़बड़ाई दिए तहा। अरे मिले भैया, सबर करबा तबे तो। अच्छा, चला ठीक है। हमका चिक्कन चुक्कन गोरहर गोरहर कमर के पतली लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। ई का बात है यार, सब बढ़िया बढ़िया तू लियत हा। अरे यार भैया, हम मेन होई, हम माने ही तो हम न लेबे फिर। सब बढ़िया होत बा ना? हाँ, बढ़िया बा, चला। फिर एक बित्ता होठ वाली लौंडिया मिले, स्वाहा। स्वाहा। सोट का हो, हम गझिया खवैया है, सोट का करब? अबे सोट ना, ओट कहत है, सही सुना। कुल्ली कहाँ गंटड़ी मंटड़ी पागल सागल मिले लड़की, स्वाहा। स्वाहा। अरे यार भैया, काहे मारता हो? अरे कहा था गंटड़ी मंटड़ी मेहरारू मिले। अरे ठीक मिले, जपा करबा बढ़िया से तबे तो मिले। फिरोज के पहिलकी मेहरारू छूट जाए, नई गर्लफ्रेंड मिल जाए, स्वाहा। ए भैया, यहाँ का करते हैं, यहाँ? ये का करते हैं? हवन करते हैं। काहे बरे? अरे भैया, 14 तारीख का वैलेंटाइन डे आटे, नई नई गर्लफ्रेंड मिले, वही तो ये का करते हैं? ये इनका एक मारो घरे बाटे, तो इनका कौन जरूरी बा हवन करे का? अरे भैया, हमरे सब ना बुलानी, अपने आए भैया। चल, चल, उठ, उठ, बाबू घरे में रहता है, काम बा, चल, उठ। चप्पल छोड़ चला गया। भले यार चला गए, मूड खराब कर दे रहे एकदम से। स्वाहा। स्वाहा। अरे यार, जौन चला गए, ओकरे बारे में कहा थे, का स्वाहा करे का ना कहे हैं। अच्छा, अब हम पढ़ रहे हैं। पढ़ा। जे हमरे बारे में उल्टा सीधा कहे हुए, हमरे मालिक बारे में उल्टा सीधा कहे हुए, गर्लफ्रेंड टकली हो जाए, स्वाहा। एमा का बाटे, ओकरे नकली बाल लगवा देब, ओम स्वाहा। इतना तेज आंधी बौखावे कि ओके बार उड़ जाए, स्वाहा। एमा का बाटे, ओकरे 10 रुपए फेविकुल लाके चपवा देब, स्वाहा। इतना बड़ा भूकंप आवे कि ओके एक साथ ओके चमड़ा उड़ जाए, स्वाहा। स्वाहा। ओकरे मुड़े के प्लास्टिक सर्जरी करा देब, स्वाहा। स्वाहा। ओके प्लास्टिक सर्जरी उखड़ पुखड़ जाए, स्वाहा। ये कंडी तोरे मुड़े पर रख देब, ता मुड़ बढ़ जाए, स्वाहा। स्वाहा। अब्बे मुड़ एक बार छुड़वा ले, स्वाहा। स्वाहा। तू बहुत ज्यादा बोलता, अब्बे तुम्हें मारब, स्वाहा। मारा मूड़ खुल जाए, स्वाहा। स्वाहा। इतना ज्यादा मारब, हग मूत मरबा, स्वाहा। स्वाहा। गाल एकदम हुए मार दिखावा, स्वाहा। स्वाहा। बहुत ज्यादा बोलता है। तू ऐंठ के बोलता है, स्वाहा। तुम्हें अब्बे यहीं तार हाथ गोड़ तूर के तोरे घरे पठवा देब, स्वाहा। स्वाहा। लेके आया, स्वाहा। स्वाहा। तुम्हारे बहुत तेज गुस्सा लगवा दे यार, मूड खराब होइ गा है, अब बर्दाश्त ना होता, अब चाप चुप के तुम्हें मारब, स्वाहा। स्वाहा। बहुत ज्यादा बोलता है। अरे, तोरा हमरे बगिया में का करते हैं? अरे, यहाँ हमें सब गर्लफ्रेंड पावत है, हवन करत है। गर्लफ्रेंड पावत है, हवन करता है, टोटका करता है तोरे सब। टोटका नहीं करते, यहाँ हवन करते हैं। टोटका करता है। टोटका तू वो करत हो बात, टोटका। कैसे बतावत है तू? अबे मार गई है, तसलवा में लालो बाटे, फेंक दे मुँह तो ये। चला हो। चला, हवन संपन्न हो गया। चला, अपन अपन किस्मत आजमावा हो, देखा कि का कैसे मिलत है। चला। के बगिया में जितना आमे के पेड़ हुआ, एक्को में बौर ना आवे। ओम स्वाहा। अरे वाह, एक लड़की देखा तो यार, जाते ही प्रपोज करे आए। कहाँ तू भैया, हम जाब, हम पहिले जाब। अरे यार भैया, मेन हम होई, हम जाब पहिले। नाहीं भैया, हम जाब भैया पहिले। हवन हम कराही ना, हम जाब पहिले। हाँ, स्वाहा हमहू बोले भैया, हम जाब। देख, हम जात ही। हाँ, अगर हमें लाइन ना देत भी है, हाँ। तब तू जाए, आए? ठीक है, ठीक है, जा, जा। हरी हरी ओढ़नी। जहाँ तू भरल अखिया। भैया कह के मारे तू सब काम बेकार कर दियो एकदम से। तोहरे भैंस वैंस बाटे? हाँ, बा। दूध दूध दिया था? हाँ। हाँ। दूधवा वही चाहत रहा थी। तो दूधवा ये लिए। बोल दे, बोल दे, बोल दे। अच्छा जाती फिर घरे ले लेती है। अच्छा, अच्छा। का भा हो? अरे भैया, हमरे डर लागत रही हो। काहे? अरे उ यार, इतनी बनी ठनी, मोट टाट, लंबी के रही सी, का अरे करी? तो कहा बहुत कमजोर है, हट्टा कट्टा, उल्लू क पट्ठा है तो। अरे यार, हट्टा कट्टा था ये, फिर से जाई का? ना, तोहरे कबहूँ ना हिम्मत पड़े का, हटा, अब हम जाए। अरे यार भैया, रहा तो जाके ना, हम जात है, कुछ ना। कॉलर कैसे पकड़त है? कॉलर पकड़बा? अरे, हियाँ का करते? चल बैठ। वो चली गए यार, वो चली गए। पहले ना बता पाया है। का करी यार? चा, चा, बोल यार, चा। नहीं, तू ही चला जा। नहीं, तू ही चला जा। यार से मूड खराब हो गया। आपकी वैलेंटाइन डे एकदम से बेकार चला गया। अरे चक्कर में हमार पटी ना है। इन्हों पहले ना बता पाए। का करी यार? चला, छोड़ा। चला, छोड़ा, अब अगली साल देखा जाए। 2024 में देखो, चला। चला, छोड़ा यार, चला। चल, चल।